चल घरे चल, चल, चल। हाँ, यहाँ दारू पिए। ये आए होते पहले से ना, ये अपना के सुधर के होते हैं। बहुत जानता है? हाँ, हड्डी पसली तोड़वाई दे, हाँ। अब दोबारा भैया ना आवा जाए, हाँ। चाहे तो है विदाई हो, चाहे हाँ भाई। भाड़ में जा। हाँ, बेरन तैयार होइ गया है। दोनों प्राणी झगड़ा कइ के एक जनी गया है नैहरे में अंडा देती हैं। ओ भाई, ओ भाई। कहो, ये घुमाइन होए। का करी? बेरन तैयार यह है और दोनों प्राणी तो झगड़ा कइ के उनका अच्छा बहाना है, काम का सीजन आ गया, झगड़ा कइ के नैहरे भेज दिया। हैं? जब खाए के टाइम ये होए तो यही घूम घूम दोनों प्राणी खाबे। जानता है? भलमानसी इतने में है कि जाए के उनका लिया लावा, ना तो कह देब अलग, तू वहीं जाए के वहीं रहब्या। चला फिर अब जात ही हम। हाँ। आज देखी तीन दाँव गए। तीन दाँव जा चाहे 1000 दाँव जा, ना वहीं जाए के रहब्या। यार हमका देर हो जाती ससुरारी। हाँ। ससुरारी जाए का है यार। देखा था बेरन तैयार या मैं धान लगावे का है। ज्ञान देवाए ना, कितना जइहे दौड़ दौड़। तू पहले सुबह से जात ही आज और ओकरी बाद देखा जाए। एक शीशी लेहे यही, अगर ना विदाई भय त नौटंकिन होए आज। पहुँच तो गए। जय राम। जय राम, जय राम, जय राम। और बढ़िया है? बढ़िया बा। बढ़िया। तो पे कहाँ बैठा था? और? और सब बस ठीक है। सब घरे हाल चाल बढ़िया है? हाल चाल बढ़िया है। यह लियावे आए हैं। पानी वानी का पीबे? ए भैया, पानी वानी लावा हो। ए, दरुहवा आया है। ए धनु बाबा, दानू पीने थे। अरे, अपने दुआरे से बोला ना जात, दुआरे मनई चोर ना बाजत, पानी सानी लावा पियाई दे। काहे? अब पियो के आइन होबे का पानी सानी मंगाए। का भा पनिया लावा? पानी ना, चार चूल्हा के का आग दई जा। हाँ। का बतावे? नहीं, तो भाई, पियास उआस नहीं। हाँ। जौन है। पियास उआस ना है, पनियो ना लेके, आपको क्या चला ना लेके आए, कौनो बात नहीं ना। यह तो कि विदा कह दे, हम लिया जाए, देखा तो है लगवाही भद्रानी है, घरहूँ चार बात पावत ही। हाँ, तो हाँ, बतिया सही है, अब तो तीसरी बार हो गया। कार्य बूते टाइम हो गया, तब दिखाए पा रहा है। ओकरे पहिले कहाँ रहा? अरे, ओकरे पहिले कहाँ तीन बार आए। और जौन झगड़ा लड़ाइया करा था, पी के नहीं, दरुइयो पिया था। हाँ, पी तो। तो पी के झगड़ा लड़ाई करबे, तो ऐसे विदाई होए? अरे, देखा। का देखा? तोका झुन्ना झुन्ना देवी। का देखा? और जवन है, देखा था, लगवाही भद्रानी है। घरहूँ चार बात मिलत लगवाही। ये काम सुना पहिले, ये कामवा के सीजनिया में तोहरे ज्यादा तेरज आवत है, ओकरे पहिले तेरज ना रहत है। मनई के न्याय रहा, और ज्यादा लंतरानी नहीं, नहीं तो पुलिस बुलाए के ना, गाड़िया तोहरे चार बेंट लगवाए देबे, हो जाबे तू सही। और पानी सानी तो मान ले होई के मेहमानी होई के जौन होई रहन है। जानता है? बिदाई उदाई अबे होए ना, फिर आया दो चार महीना में। अब गुड़िया बाद है, बिदाई होए, ओकरे पहले होए ना। अच्छा। हाँ। जानता है? हाँ। या तो दारू पियब खाब एका बंद कइ द्या, ओकरे बाद भाई तब ठीक है। नाहीं तू जितना कमाए उतना दारुए पी लेबे तो इनके सब के देख रेख करे, कहाँ से खर्चा बर्चा इनके सब के चले। नहीं, बिदाई ना करबे। नाहीं, बिदाई ना होए भाई। चला, ना कर, सूदे ना करबे भाई, टेढ़े करबे, ओकरी बाद ए, टेढ़े। जब कहा से, बेटो, चाबी ना छोड़ा तू, तू चला घरे। चला। चला अब। या, ये तोहार सहूरा करे ही, इहो पियते दिना भर पीते रह देता है। हे बुड्ढे सुन। अरे? होए बिदैया कि ना होए, एका बतावा। अरे, वही कैसे बोल रहे थे? करब्या? नाही, ना होए। ना होए ना? हाँ। चला। कहाँ चली? हम जात ही, अब फिर ना बही आवत ही। जा, जा, देखे के का कैले से, जा। चल भैया, घरे चल। कहाँ ओका लिया जात है? ए, ओका कहाँ लिया जात है? चला। बैठ भैया। ले, ले जइहें, पियइहें, देखा मैं। आवा, गिरब्या ना तू। बैठ बेटुआ, शाबाश। पकड़ ले। कुछ खाबे पीबे? अरे चाचा, सुन जाओ, खा जाओ। सुन दे, अंदर, अंदर। अकेले चला। अरे, उतर जा। हाँ? कैसे अकेले लेके आवता है का? अरे, अब का बताई? एकर महतरिया कहाँ गए? एकर महतरिया आए ना है। काहे को? बुढ़वा कहे बिदाई उदाई होए ना। कुछ नौटंकी तो हो के हो गया। ए, कुछ ना क्या यार, पाँच छह दाँव होइ गया तो ओकर जाता है, दौड़ दौड़ जाता है बार बार। बुढ़वा का है, गुड़िया बा। दारू और ना लेके रहा? नाही। भाई कही यार, इतना शरीफ लड़के, काहे बिदाई ना करता है बुढ़वा? ऐसा है, गुड़िया उड़िया तक इंतजार ना होए। जानता है? उनका पाँच छह दाँव से निपोरा बहुत देख लेन गया। चार जने के बोलावा, चला है पंचायत। विदा करत हो करे ना, लेन देन कैले। और का, सही है। उनके ना 36 जने हैं। बिल्कुल। जानता है? बोला, अरे उनका महेश हर के बुलाए लिया। जानता है? दो चार जने के अपने कहती है सहेज लिया। चला। आज वे जौन फैसला होइ जाए। होइ जाए, सही है। जा बुला के लावा, जा। हाँ, तो ही जौन है, देखे, यहीं डिहवारी माई थनवा के रहत हन, गाँव के सब फालतू आदमी यहीं मिली हैं। देखी तो जौन है, बाटेन तो दो जने देखात हैं। का हो महेश? का हो? हे यार, चलत जा रत के हमरे घर तो। का भाई? अरे यार, उन्हें दादा बुलावत हैं। चला देखे कथा बड़ा बुलावत हैं, चला मान सिंह। चला। का दादा तोरे बोल। कुछ ओकर देखे, कुछ खर्चवा वर्चवा कुछ है ली। हाँ, हाँ, चला। मंगाया है? हाँ, चला देखा तो किधर बुलावत हैं, बड़ी है ससुर। हाँ। का अरे हो नाही दादा? यार। का भाई? अरे भैया, एक मेहरारू ना आवत है, विदाई करावे चले के है। हाँ। हाँ। हुआँ बैठा। का? हाँ? वहीं का? हाँ यार। चलो। बोले भाई, तो उधार चाहे ना भाई, दूसरे काम पे आता है। हाँ। अरे होशियारी से रह। हाँ। बहुत बेड़ो हुआ है। ना है तो हमें चलाई हो। हाँ, तो ले चला। अभी रहा तू। चला मानते हैं। पकड़े रहा चाहे हो ना, तो चलाए ना, बच जा। चला। ना, उतरा। जय राम। जय राम, जय राम, जय राम। खुश रहा, खुश रहा बेटा, खुश रहा। अरे, तू हियाँ का करे आया है? जय राम। ओहो, बैठे। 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 अरे, तो इतना जने बैठे जाए, टूट न जाए, खटिया तो है। अरे, तू सब बैठे, हम खड़े रहा भाई, बैठे। अरे, तो नीक तो ना लागत है। नहीं, नहीं, बैठा। खटोलवा पे बैठा। बैठा, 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 बैठा। बैठा। और? भाई, डीजे बजा दे। कहो। का? हाँ, बतावा। हाल चाल बढ़िया है? हाल चाल तो बढ़िया है। हाँ। इनका भेजा करा है। एका? अरे, आए रहन आने। हाँ। अब विदाई ना करत गया, मार के भगा दिया। विदाई ऐसन होत है? कैसे होत है? जैसे आए रहन हैं। इनका कुछ सिखाए पढ़ाए ना पाते, दारू पी के हरदम लुनिया रही है, दारू पी के आए नाटक के। ए, ए, हियाँ बे, हियाँ। हैं? हियाँ। हैं? का कहा कि दारू ना पिए थे? दारू ना पिए थे? दारू पी के हियाँ आए के नाटक दारू पी के आवस का। तो क्यों ऐसे विदाई कही दे? अरे तो तोहार बतिया ठीक है। नहीं, बतिया का ठीक है, तो अपने लड़के बच्चे को समझा ना सकते तो? अरे तो यार, चार पाँच दाँव आइस लड़किया। आइस दे, ऐसे ना आई जात है। तोरे जब ना विदाई उदाई तोरो कुछ जिम्मेदारी होत है कि नहीं, घर में बैठा रहा था। जिंदगी भर बैठा रहा यार। तो फिर जिम्मेदारी ना तो का तू हियाँ आया, फिर बिना जिम्मेदारी के आया, हाँ? अरे जिम्मेदारी तो आई नहीं अब। तो कैसे कहा था जिम्मेदारी ना है? नहीं, जवन बतिया कहा था, हाँ। का जिंदगी भर तू ठेका लेके बैठा रहबे? जब तलक, हाँ, ए, ठेका काहे ना आया है? हाँ। ऐसे कोई बहाई दे? यही बहाई दे, बहाई ना देबे, तो का कहा था? अब लड़के पाँच छह दाँव आए। पाँच छह दाँव आए, हमारे कहा के मतलब ये दारू ये बंद कर दें, प्रेम से रहें। न मारे, न पीटे, प्रेम से खाए, पिए, अपन चाहे जौन इनाम खातिर दरुइया एकदम से छोड़ दें, पिए, लेकिन मनई की ना, सब पी के रोड में आजकल के चला, ये चला सार हो गया। आजकल फैशन हो गया है। हाँ, फैशन हो गया, खाए पी के जितना कमा, सब दारू मुड़ा जा, फैशन। शांत रहा, ज्यादा चिबी चिबी ना करा। होश में रह जाना है, सारी इतना तो है। लिया के आया है, तू सब बतावा हो, का कीन जाए? मारा जाए का? ये का मारा जाए? यही यही बताओ। तो ये कहो पंचायत करे आया का? इतना जने बटुर के का मतलब है, पहले बताओ। देखा भाई, हमें क्या बात जानी था? का बात जाना था? इधर के हवाले कैसे पर? ये ऐसे हवाले तो गारंटी लेबे तेरी मैया के करो। हम मोदी से बात कर रहा हूँ। मोदी गोदी कह दे। हमरे मुँहे अंडे बन निकले बचे, ये साल का पैदा है, हमरे सामने बात करता है तू। चिबिल चिबिल ना बोला ज्यादा। तू दरुआ, ये है सब दरुआ। साथी लिया के बटोरे के आया है। आया ही। अच्छा, हम अकेले आए नहीं, बतावा, तू हियाँ आया बेइज्जती करावे हमारे। मनई के यहाँ अगर भाई रही हैं, तब तो बार विदाई होए, नाहीं तो फिर हम दहेज प्रथा लिखाई देब, दोनों ने गांड जाए टूट। अरे जान ले। लिखाई दे यार, चल बे। हाँ, चलता है। ए मोर सोना लिखाई दे अभी। जौन करे ज्यादा अंग्रेजी भूके काम ना चले। भाई, तोड़ तार दे अभी। शांत रहा। ए, ज्यादा रोबाया जी, नाहीं तो कुबरिया देखा था, हाँ? मैं मारा 20 कुबरी जितने नहीं लिया के बचेंगे ना, हमारी सब के डंडिया उठा। भोलावा जइहें कि ना, एकदम पूछ लिया। ऐसन कहे जइहें, जब हम कहा तब जइहें ना। अरे ठीक है, बैठा रहा भाई, चला जाए। चला। अरे पतोहिया बोला, पूछ ले। पतोहिया बुलावा यार, पतोहिया के लिए अरे देखा था इनका भाषा, का पूछ लीन जा। भाषा आय हाथ मनई के न्याय बतलाबे तो कायदे से काम होए। आ ई कहा कि रोबाई रोबाई से बात ना होए। समझाई दे, दारू पिए जानता है? तोरे शरीरिया में खून बा, हमरे शरीरिया में खून है, ऐसे जिन जाना। मनई के न्याय, जैसे हम कहते, अगर वैसे न होए तो हाँ, भाई बतावा, तू कैसे कहत हा? प्रेम से कपड़ा लत्ता द्या, प्रेम से खियावा पहिनावा, प्रेम से झगड़ा लड़ाई न होए, प्रेम से रहा। यार, हम देब तब तो ठीक है। का बात है? अरे यार, हम बने खवाओ। बने कैसे ना बने खियौबे? के दुख बीमार हो जाए, बने खियौबे ना? अरे तो रोज जब दुखाइल चापा रहे तो हम रोज बने खवाओ भो। ऐसे कैसे दुखाइल रोज चापा रहे, हमका तू बतावा। आ तू रोज दरुइया पियलत रहता, तू एक आध रोज बंद करके देखा, काहे ना तू बंद करते? तू तो रोज पियलत रहा। अरे हम बंद कर दीना। आज से बंद कर दे, ऐसे कैसे बंद कर दे है? कैसे? तो यही हम कहत है, हाँ। बिदैया करबे कि ना करबे? जितना हम कहत है, उतना मनबे कि ना? हाँ, का कहत है? दारू पियब बंद कर दिया। देखा भाई, दारू पियब ना बंद होए, मेहरारू छूट जाए चले। तो तू का करे हियाँ बैठा है यार? हाँ, हियाँ। ना तो हम मार दो तीन को बारी हो जावे सही। आया हा तू। तोहरन कारण चाहे जवन करा, चला, जानता है? हम जात ही। चला जाना, तो नसिए मूझ के बुलाई ले हो, जा था। जेका बुलावत जा था। तोहरे कारण सबको मार। हट, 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 हट। चली जाओ। हाँ, यहाँ हियाँ काला भाँजे। चला जा, ना ही कुबरिया से ना, एक जने सोच कइ देबे हम। बुढ़वा पगलाई गवा। बुढ़वा छठियाई गया, भाग चला। अच्छा, ठीक बोला, यहाँ पंचायत करे। होइ गया काम। आवा ले। होइ गया? दुनिया भर के लोंगाड़ा लेके हमरे दुआरे आया, यहाँ बेइज्जती करावे। मारे गोदन का सब सन कइ देबे, चला जा, जा। गाड़ी खड़ी कर दे, दूरी ये एकदम, चला। हरियस मार। जनता इतनी दूर आए तो। हाँ, हाँ। खर्चा नहीं, यस मारे, भा है। सोचा ना। चार जना का और बुलाए, हाँ। चला, चला, चला। हो, इतना तेज तेज मारा। का भा, फिर तू सब आवत है? अरे यार, हमसे कहे कि इतनी दूर आए ही, फैसला होइ गया, का कहा था? अबहीं गया, बैठा, अबहीं गया, तो कुछ समझ बूझ के अबहीं गया, फिर लौटा है। अरे का कीन जाए, ई समझाए, समझाए, समझ गया है बात। अच्छा। तो देखा। था हो ये फिर बिचार गया वजह। ना है तो ठीक है, अब चाहे जौन होए भाई, बिदाई ना होए। हियाँ से लई जा तू, हाँ? बहला फुसला के दुनिया भरे, अब गया हुआँ कुछ सोचे समझ के आया होबे, बहला फुसला हियाँ लई जा, बार बिदाई कइ दे, हुआँ लई जा, बिटिया के हमरे मारा पीटा। नहीं तब यार। फिर, तो मारिहे पीटिहे ना। ना है तो इस काम ना होए। कहता हो? कहे वाली बात ना आया है। अब समझ ले। अब दोनों जने आप बुजुर्ग हैं, देखा, अब हम बहुत कुछ ना समझब। हाँ। जौन समझे के रहा समझ गए। अब तू सब जाबे कि दो चार लात और खाबे? अरे यार, दो चार लात ना, एकदम बुलावा। बुलावे का है? आ भैया, बताओ, तो ओकर जाबो कि ना आए? भैया। यार, तोका बतलान का है? का कहत क्या? तू आया हियाँ दारू पिए रोज? चल, चल घरे चल, चल, चल। हियाँ दारू पिए? ये आए होते पहले से ना, ये अपना के सुधर के होते हैं। बहुत जानता है? हाँ, हड्डी पसली तोड़वाई दे, हाँ। अब दोबारा भैया ना आवा जाए, हाँ। चाहे तो है विदाई हो, चाहे हाँ भाई। भाड़ में जा। चला, ठीक है, चला। जानता है? कौनो तरह एकदम तो करवा दिन के रहा है, दोबारा गए तोहरे कहे पे। चलत जाओ अपने अपने घरे। ओकर चक्कर छोड़ा, उ विदाई उदाई ना करी है। अब आए दूसर। जानता है? दूसर का चले मुकदमा। बैठा हो। झेलबे तुहें के झेले क्या है? कमा कमा चला देखा जाए। देखा ना जाए। जवन हुआ देखा जाए। ना।